का छोड़? ना छोड़ब। अपनी जुबान से कहते, का छोड़ता है? अबे हम आऊ अपने उठा से कहते ना छोड़ब। छोड़ पहले का। ले छोड़। अरे राजू। हाँ। अरे हमसे मड़हा बनाई ले। हाँ। वो सारे गोलुआ और हमरा। हाँ। और सार हौ जो छोटका गोलुआ बाटे। अरे हम समझत है। और वो सार लुलुआ जौन बाटे सरवा पातर सुटुक्की है सर। हाँ। अरे मड़हा ना उठाओ जाए रे। ना ये सारे नौ वाले में जाओ जाए। नौ वाले में जाओ। उन्ने सारे पक्का बनाई ले हैं। पक्का बना ली है। हाँ। ये तो जवन भैंसिए खातिर मड़हवा धरवावत है। अरे हाँ, तू कहत रहे ना, अब कब बनवाए, कब ना, हमें पता ना है। हाँ। बगिया में खेत होई, चल सारे का आग लगाई दिया। का हुआ? मतलब उनका सब झगड़ा लगावा जाए। मार करवाई दे। ये वाला काम भूमि के आगे। मार मड़हा ना फोन का करे? तू आई रहा ना, तू को आग लगाई दे, मतलब झगड़ा लगवाई दे। बहुत बड़ा नीच है यार, आदमी नीच दिखाता है। मड़हा दिन उठाए आवे हो तो बताई तो कम। चला, जब मन करे कोई करा, हम चला रे, ये बहुत बात है, नहीं तो हम रहो ना। तोरे माई चार दाएं कहे रे तब भेजी न है। हाँ। क्यों रे? तो फिर ना दी, कोनो मतलब संभारे ना। हाँ, संभारे रहा, झूठ जिन बोला। और का? एक और ये हम जौन थामे रहे मोटका। ये वाली, इधर ये वाली मैं थामे रहे। थामे रहा, झूठ बोल। इधर ये वाली, झूठ, चला पहले। झूठ जिन बोला। हमारे साथ दीपक जाए। हाँ। चलो। चला। मारे, मार, मार, मार। मार। रुक, रुक, रुक। रुक, रुक। कान चौकत है। मार दे, मार दे। अरे मरते मरमो। काहे मारा था बे? सारे गेम माटी में मस्ती कराने नहीं आए। अरे हमारा भैया दिखाई यार, ले गए लेकिन। सरवा बंदवा। पगलाई मत कर समझे? ये चालू। अरे, अरे, अरे। ए, नाक पे, नाक पे, नाक पे। ये हो ये। अरे, ले ले। अरे, बपई ले। अरे, अक्षय कुमार। रुक, रुक, ये देख यार। मार देबे हमरा, अब्बे मूड मत खराब की है। तो गेम, बढ़िया गेम चलत बा। अब से को देख, कुर्सी खराब हो जानी ना। अब चल, हो बाटे। हाँ भाई, हमें इसे सरवा गरमात बन का। अरे मार, मार, मार कर दे। देख, हम सुबह भाग जाते हैं, जाने आए। अब मार दोगे हम, इतनी मस्ती करके। अबे हम का करते? अब तो कहाँ होते, देखा ना है? हाँ भाई, साहिब। गेम बाटी। हाँ, हमारा फिर चलत गेम। अबे हम का करते बे? अब मस्ती नहीं करते, गेम खेलते। हाँ, चल। जाने? तो मस्ती करता है। अपना करता काम। हमार फ्री फायर चलत बा। एक गोली का मस्ती मत जाने ना, गेम खेल रही। अबे बैठ, पकड़ते करते काम। आज मस्ती नहीं करता, को बहुत मार, समझ ले। अब बैठ। अब वो देख, अब तो बहुत ज्यादा हो गया, जाने ना, अब तो मार और दे पाम। अबे बैठ। लास्ट वाली ना भाई, बैठ पहले। हाँ, बैठ। तो बहुत मारब। अब पगलाई क्या मतलब कि हम तोहई मार देबे। का हो रे? बैठ। क्यों रे? गाड़ी मिल गया। बहुत बढ़िया। चल, चल, चल। एक बात सुन ले हमारा भाई, मार और दे, भले बता देते तुझे। का रे? थोड़ा। अबे तो ज्यादा हो समझे। का रे? का छोड़? ना छोड़ब। अपनी जुबान से कह दे, का छोड़ता है? अबे हम अपना घर जाते ना छोड़ब। छोड़ पहले का। ले छोड़। हट सारे, हमें नहीं खेल बोलता। हट, सर पगलाई करते हैं। का पगलाई करते हैं? हट। चला देख लेता है हम।